देखत हउ हो, जेतना सरकारी मास्टर बुढ़वा बुढ़िया हैं, का जनी का इन्हन के भवा बाटे, कुल मिली पढ़ात हैं। जब पढ़े के रहा तब पढ़बे नाहीं करेन हैं, और जेतना लवंडा सरकारी हैं, उन्हन पढ़ते ही नाहीं हैं। का जनी काहे संपात हैं। चलिए इनसे पूछा जाए क्या? चला पूछी। आवा। चाचा नमस्कार। खुश रहा। अरे हम कहत है तू सब मास्टर मास्टराइन नहात गए, काहे पगला ना पढ़ात हा? तोहका बताई देई? हाँ। देखा, 2011 के पहिले जे मास्टर भर रहेन, हाँ। हम सब तबई के ही पहिलन के, अब बुढ़ात ही, रिटायर होए वाला ही, लेकिन नौकरिये बची हो भाई। हाँ। सुप्रीम कोर्ट आदेश एक देहे बा। अच्छा। सुप्रीम कोर्ट कहे बा, जे जे टेट नाई पास है, जौन टीटी नाई परीक्षा होत है, हाँ, हाँ। जे जे नाई पास है, अगर ना पास कैले बा 2 साल ना, नौकरी से बहरे कै दिहे जाबा। यही के मारा हम सब पढ़त है, जितना बुढ़ापा मास्टर सब पढ़त हैं, लवंडन तो पास के हैं, उनका ना टेंशन। पढ़े रहा तब नहीं नौकरी चली जाता है। हाँ, जा, हम सब पढ़ाई जा। हाँ, चला हो।